गोड़ धरी थे जिज्जी। नमस्ते जिज्जी। कहाँ जात थियो हमरे घर से किनाराए के? आवत आवत नाहीं हुए शायद। तुम्हें तो छुट्टिए नाहीं मिलत है लड़कन बच्चन से, घरबारी से। हमें तो तू भुलाई जात हो। कब्बो अपने सहेलियों की याद कर लिया करो जिज्जी। जानत हो हमें तोहरे बिना कुछ अच्छा अच्छा नाहीं लागत। कुछ तनी पंचायत पंचायत कर लीला तो तोहसे नीक लागला हमें। जानत हो तब्बो नाहीं आवत हो कहियो। हम तो रोज सोचित कि हमार जिज्जी अब्बे के जने आवे, ला जल्दी काम काज कर ली, अब्बे के जने उते होइहैं, लेकिन उते नाहीं हो। और देखो, ये घर के सामने जात हियो और चुपाई मार के बोलतो नाहीं हो। का है जिज्जी? ठीक है बहिनी, आपन बताओ ललका। का करी, छुट्टिए नाहीं मिलत है शायद, ई नाते नाहीं आवे पाइत है। अपन ही कहो, हमार तो कुल ठीक है, जौन कटत है तौन कटते बा, नीक बेकार जिया जात है कैसो। अरे सुने रहन पड़ोसिया में बियाह हुआ रहा, काऊ काऊ पाइस पतोहिया, कुछ पाइस वाइस कि वैसे खाली हाथ चली आई? जहाँ तक लागत है बहुत सामान लाई। हमें तो ये लागत है, काहे कि पूरा गउँवा में शोर मचा है धई के। अरे फलानी के पतोहिया बहुत बहुत सामान लेके आई, अरे फ्रिज लाई, जौन कपड़वा धोवा जात है, वॉशिंग मशीन लाई दादा कान का, और कौन नाम है, नाहीं, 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 फ्रिजिया में ना सब्जी उब्जी रख जात है, फ्रिजिया में कपड़ा नाहीं धोए जात है, वॉशिंग मशीनिया में कपड़ा धोवा जात है, ऊ मशीनिया लेके आई ही। और बहुत बहुत सामान लाई। और जौन हमरे सब सिलिया पे इतना जमाने से हाथ से पीसा जात है मसाला, ऊ मसालवा पीसे वाला लाई मशीनिया, तू नाहीं जानती हो। अरे बहुत बहुत मियर मियर के सामान लेके आई कि काऊ बताई तुहैं। उहे जात रहन देखाए, कहन लाओ तनी जाई देख आई काऊ काऊ पाइस। हम तो कबो ई कुल अपने आँखी से देखबे नाहीं करे हन, हमरे घरे हइये नाहीं है। हमार बूढ़ हिन, हमार बूढ़ा हिन, दोनों जने उन्हें जिंदगी भर सेवा सत्कार करते चली आयन, कौनो चीज कबो हमरे सुखे नाहीं भय। तो कहन लाओ देख के मना बुझाई ली जाई, मशीनिया देख आई कौन मेर के हुअत है। तो उहे जात रहन हो ललका। अरे जाओ छोड़ो जिज्जी, कुछु नाई पाइस वाइस ही, कुल हौफा उड़ाए दीन बस, और कुछु नाई। कहै दियो, कुल बड़ा बड़ा फेंकत है और कुछ नाई बात है महे, कौनो मशीन वशीन नाई पाइस ही, कहै दियो। अरे नाई ललका, ऐसन बात ना कहो हो ललका, पाई ही, बहुत मियर मियर के सामान पाई ही। अरे हमरे बगलिया पुरबहिया कहत रही कि गए रहन बहिनी, इतना कुल सामान उतरा, इतना कुल सामान उतरा कि तुहें का बताई। अरे नाई जानते हो, उ सामनवा सिर्फ सामान नाई रहा, उ सिर्फ गत्ता रहा, गत्ता। उ गत्ता भेजे रहा, ओकरे अंदर में सामान वामान नाई रहा। कुछ दिन अजुअरे दिया बारी के वजरे लूट लीन ने। अनके सबके इतना भाव चढ़ा रहा जिज्जी कि तुहें काव बताई जिज्जी, इतना भाव, इतना घमंड, इतना शान रहा कि कुल चूर होई गए। चूर होई गए ती कि काव बताई, रोवे रवाई नाई छूटत वही घर में हई सभे जनी, काव बताई तुहें। अरे उ जौन ललवक माई, ललवक तो बियाहवा रहा, ललवक माई घर में लुकान ही, लुकाई के वही घर में रोवत ही। गत्ता गत्ता तो उतरा, लेकिन उन्हें कौनो सामान नाई रहा। उन्हें दिया बारी के लूट लिहिस, जस चाही तस उन्हें लूट लिहिस। और बारात लइके गए रहे, बरतियन का सुतारे खनवा नाई मिला। और पनिया तो दूर की बात है, पानी मिठाई तो मिलबे नाई करा। कहत रहिन तिलगट्टी पाए रहन। बताओ, बिटिया के शादी करिन, हैं? तो न तिलगट्टी के पानी पियावे के चाही। लेकिन वही ललवक माई के बहुत घमंडो रहा, कुल चूर चार होई गए, कुल सत्यानाश होई गए उनके घमंड। कहा नाई है कि धन पूत लक्ष्मी कबो घमंड नाई करे के चाही, या पतोह पे कुल चूर होई गए। अब बहिनी ललका बिटियवन के कौनो एको बिहावा करिन कि नाई करिन, और तीनों चारों मिली एकदम सयान सयान होई गई हिन, एको को नाई करिन, लेकिन उन्हन के बहुत घमंड बा। ऐसे तू समनवे से चली जाबो, लेकिन उन्हरे तुहसे बोलिहे नाई। अतना उन्हन के घमंडी बनाए दिए ई ललवक माई। कान काव कई दिए ही, कान काव सिखाए पढ़ाए दिए ही अपने लड़कवन के कि कौनो ऐसे मुँह उठा के उस बोलती नाई। कान काव भा है उन्हन के। आ होई, चाहे बोले चाहे केहू ना बोले, केहू कहू बिना थोड़ी ना तरसावा है। ए जीजी, कबो गए हुए रही, सुने रहन तोहरे घरे, ललवक माई इनके बिटिया उटिया गए रही, तो कहा थी हमसे बोलते नाहीं जीजी, काहे झूठ बोलत ही जीजी? अरे ललका, उहे आई रही, 4-5 महीना होइ गए, उहे अपने बिटियवन के लइके आई रही ललवा क माई, उहे हमरे झिनकुआ के मुड़नवा में, तब से नाई आई वाई, और ना हम तब से उनसे बतिये चीत करेन, और ना बताइन कि हमरे बेटवा क शादी बैठा है और 5 महीना बाद होई। बताओ, पड़ोसी होई तुमसे, तू ही बताओ, तू हमसे नाई बताइबो, हम तोहसे नाई बताइब, तो आने गाँव देश विदेश में जाब हम सबसे अपन बतिया कहे? बताओ, तू पड़ोसिए होते जो उनसे दुई बात बतुआइ लो, जियरा करेजवा हल्लुक होइ जात है। लेकिन उहे है कि मनइन के विश्वास नाई है, आ होई विश्वास करे चाहे ना करे। हमें तो बहिनी तू ही ललका अठू में पसंद लागत ही अपने पड़ोसिन में, और हमें केउ नाई नीक लागत। अरे जीजी, तुहे काव कही, हमार पड़ोसी में हम ही जानब। उ कहाँ है जौन को बिटियवे ही दादा सैन की, कहाँ है लगा लगा फोनवा पतोहिया के पापा से कि हमरे फ्रिज दिहो हमरे किहाँ, हमरे किहाँ कूलर दिहो, हमरे किहाँ वॉशिंग मशीन दिहो, और हमें सबके मसाला में पीसत पीसत थक गए हन, मिक्सर चाहिए हमें। और ऐसे ऐसे कुल डिमांड करें लगा लगाए फोनवा। हाँ जीजी। त ललका, डिमांडवा करिन त पाइन नाई, गत्ता गत्ता उतरा, गत्ता लइके आपन, चाहे वही वॉशिंग मशीन समझ के वही में कपड़ा छांटे, चाहे वही में बर्तन छांटे, चाहे वही में मसाला पीसे, गत्ता में बैठ के, और का करिहैं वो ललका, पाइन नाई गत्ता। अरे हमार जिज्जी, बिटिया छछमाछर भय रहैं, कहूँ यह जाए बड़े बड़े दुकान पे खरीदे, कहूँ यह जाए खरीदे, कहूँ वह जाए खरीदे, यह गल्ली वह गल्ली, कौनो कोना नाई बचा होई कि खरीदे ना होए दादा अनहरे। यस दादा शॉपिंग करिन कि काव कही, जब पूछी कि कहाँ जाती हो लालक माई, तो कहे शॉपिंगिया पे निकला जाते, शॉपिंगिया पे। हमार पतोहिया नाई आए वाली ही, भुलाए गयो। अरे दादा रे, एतना घमंड, एतना घमंड, घमंड कुल टूटी गए उनके। यही नाते मनई कहा थे कि कौनो चीज पे नाई घमंड करे के चाही। अब भवानी परे जाए, ऐसन बिटिया, ऐसन पतुआ। ललोग माइयो नाई नीक ही, नीक होती ना तो ऐसे नाई उनके सथवा सब ऐसे कांड कइ दिए हुअत। अच्छन मनइन के भगवानो देखत हैं, उन्हों नाई नीक ही। अरे जौन कुल बिटियवा ही सयन किन तुहे काव कही, एठो मिर्चिया नाम है, सबसे बड़ी ही उ है, वही पहले सदिया करी है। और कहा थी अपने बापवा से जाए के, "हे डैडी, डैडी, हे डैडी, हमरे कत्ती ऐसन मर्द ही अरे, जौन पूरा अपने जिलवा में ना वैसन हुए, सबसे इतना अच्छा हेर दियो कि काव बताई जी डैडी तुहे, बहुत हमें अच्छा पति चाही।" अरे तो पाइन तो पाइन, इतना अच्छा है कि पूरे उत्तर प्रदेशो में ऐसन केउ ना होई। उहे तो कहित है कि इतना अच्छा पाई गइन कि ललोग माई किस्मत चमक गए। इतना अच्छा दामाद पाई गई ललोग माई कि उनके तो खुशनसीबी जाग गए। उतना हमरे सबके काव जागी जीजी, काव बताई, हंसे हंसाई नाई छूटत, रोए रोवाई नाई छूटत, ऐसन दामाद पाई गई। का भे ललका, बहुत अच्छा पाई गए का? लागत तो है बहुत अच्छा पाई गए। अरे जाओ छोड़ो जिज्जी, ऐसन दामाद पाई गई जैसा एकदम लंगूर, लंगूरो तो नीक हुअत है, वसे ज्यादा बदतर, एकदम कंगारू, कंगारू बानर, उहे जानो एकदम। ऐसन पाइन कि धरे उठाए के नाई बना, और घमंडवा बरियरी पे रहा, यस घमंड झूले हर वहर चले तब, लेकिन उ कुल पूरा टूट टूट के गिरी गए, कुल चूर होई गए, सत्यानाश होई गए घमंड के। ललका तुहू गए रहिउ, गए रहिउ बार बार बनवावे, मेहार ओहार लगवावे कि नाई गए रहिउ? गए रहिउ मुँह देखैया खैया दिए? हाँ हमार जिज्जी, जाब काहे नाई जिज्जी, जब हमरे माए ही तो उनके में तो जाही के परी। कहा नाई है, एक हाथ से लियो तो एक हाथ से दियो। गयन नथुनी उथुनी लेके गए रहन, मुँह देखौआ देके आयन बहिनी, लेकिन उ ऐसन रजवाड़ा यस कायदा कानून है ओकर कि उ बेड पैकी नाई उतरिस। वहीं बलाए लिहिस, वहीं ऐसे तनी भर बरवा सुहराए दिहिस, बस। न मेहावर लगाइस हम्मे, न हम्मे और टीकिस बानी, सिर्फ बार झाड़ दिहिस और महाभारी एक बक्कल लगाए दिहिस। अब बहिनी नथुनी लइ लिहिस और चली गई चुपाई मार के, न नमस्ते न पैल तनकी ना गोड़ धरब अब बहिनी, ना घूंघट लिहे रही तनको, ना ओढ़े बेढ़े रही, जौन मेर के कि देख लेतू तो तमाशा। आ जाओ छोड़ो ललका, दादा रे दादा, अइसन हमरे सबके जमाना नाई रहा। सास ससुर आइ जात रहिन तो हमरे सब बेड पे नाई बैठत रहेन, और घूंघट एक दुई बित्ता क लिहे रही। हमरे सबके कौनो अंग देखे के नाई पावत रहे, हथवा तक नाई देखे पावत रहे। और आज के जमाना आइ गए कि काव बताई तोहसे। हमरन के जमाना में हमार बियाह भय रहा, तब हम आए रहन गौने दोंगे अपने, तो सबके टीके रहन, बान्हे रहन, मेहावर लगाए रहन, और हमरे सबके केहू अंग देखे नाई पाए रहा। इतना हमरे सबके अंदर डर रहा है और इतना हमरे सबके अंदर संस्कार रहा है, मान मर्यादा रहा है। आज के मनइयन तो कुल धोए धाए कुल पी लिहिन, एकदम पी लिहिन, कुल्ला कइ लिहिन कुल धोए धाए। वही जिज्जी, जाओ छोड़ो, जाए दो, सब अपने नाई देख पावत है। वो आज के मॉडल जमाना आइ गया, नाई जानते हो, सब अपने केउ नाई केउ सोचत है केउ बारे में, सब अपने बारे में सोचे लाग। वो कुल गए जमाना। अब वही जिज्जी, हमसे क्या मतलब, केउ आपन इज्जत भाव करी तो आपन बनाई कि हमार बनाई। वही चार मनई वनही थूकिहैं, हम्मे थोड़ी ना थूकिहैं। जैसे हमरे दोनों जनी बतुआवा जात है, वैसे जानो। हाँ, सही कहत हू ललका, का करे जाए दूसरे के बारे में टेंशन लिए। अहे ललका, एक ठो बात पूछे के रहा तोहसे। का तोहार देवरनिया, मतलब, फौरुक भई कि नाई भई? मतलब, बोलत ही, बतुआत ही कि नाई, खाना वानी बनावत ही कि नाई बनावत ही, कि अभी वही मेर के बाटी? आ जाओ जिज्जी, अइसन मनई गन्हौरी मनई बात कहि दिहू कि काव कही तोहसे, पूरा हमार मन खराब कइ दिहू तू। ई नाते हम ओका अपने घर में नाई राखे के सोचित है, लेकिन हमार बुढ़िया बुढ़वा है कि जबरदस्ती सोचत है हम दोनों मिला रहें, जब तक हम जिंदा रहब तब तक अलगे नाई हुए दियब। ई नाते बर्दाश्त करित है हमार जिज्जी, नाई तो उन्हें हम एक पल के लिए नाई बर्दाश्त कर पउतेन। का भे ललका, फिरो कुछ वैसन करिस का? का भे, ओकर आदतिया नाई गए, वही मेर के ही हू। हम तो सोचे रहन कि सुधर जाई, लेकिन लागत है नाई सुधरी। तब्बे तू ई मेर बोलत हू, नाई तो बोलती हू नाई। नहीं ललका, सही कहित है ना? हमार कहनिया लागत है सही है, तब्बे तू नाई बोलत हू, नाई बोलती हू नाई। अरे काव बताई हमार जिज्जी, जब हम ओका रसोई में घुसाई दीत है ना, त उ खबर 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 यस खजुआवेली दहिया गोड़वा हथवा कि काव बताई। ओका रसोइया में जाते खुजली पकड़ लेत है। ई मेर रोगही पदही मिल गई कि काव कही तोहसे हम। हाँ, ये दादा, इतनी गन्हाउर बाटी, इतना ओकर खबर खबर खजुआवा करत है कुल ओर। दादा रे दादा, हम्मे लागत है उ जानबूझ के करत ही कि हमरे हाथे केउ खाए पिए ना, और हम्मे खाना पानी से मिल जाए छुट्टी, और जौन बर्तन वर्तन नहीं एक आध दाई माज धोए लियब, हम्मे लागत है ऐसे। हाँ जिज्जी, सही पकड़ियो तू, बहुत सही कहियो। वैसे नौटंकी करेली, उ हम जानित है, लेकिन का करी, बोलित नाई है। हमार बुढ़वा है कि कहाला नाई, अलगे नाई हुए क है, और यक्को काम नाई करी, सिर्फ घरम भर में सिर्फ घूमी घूमी और कुछ नाई ओकरे आवत है। जौन एक आध काम करे क होई कैली, नाई घूमी हुए घर में और खजुआई पूरा दिए। हे भगवान, हे दादा रे दादा। राम जाने ओका देख के हमें इतना गुस्सा लागत है ना, इतना गुस्सा लागत है कि मना कहत मार दी फूट जाए मुहा उहा, और इतना मार मारी कि सही होइ जाए। लेकिन का करी, मारत वारत हमें केहू क अच्छा नाई लागत है, लेकिन इतना कचुआए दियत ही कि हमें मारे के परत है। अब की कुछ करिहैं या नाई करे दीहैं तो देखी का होइ जाई। खाए के दाई बैठ जइहैं एक थरिया लइके, 8-10 रोटी लइके, और करे के दाई पीछे रहिहैं। जंगर चुअर ही एकदम जंगर चुअर, काव कही, जंगर चोरो तनी थोड़ बहुत घुसकाए देलिन, उ वहुम नाही, कत्थू लायक नाही, कौनो करम लायक नाही हमार जिज्जी। कान कैसे हमरे मत्थे पड़ गई, उ तो हमही भोगित है। ई भगवानवे वही मेर के है, नाई तो हमरे साथे कब्बो जोड़ी ना भिड़ावत। ई देवरान जेठान के जोड़ी कब्बो ना भिड़ावत। ई भगवानवे वही मेर के है, जेका जेकरे साथे नाई चाही, ओका वही साथे ले जाके भिड़ाए देत है। ए हमार ललका, तू टेंशन ना लियो ललका, धीरे धीरे जिंदगी कैसो कटी जाई ललका, परेशान ना हो। तुहे हम परेशान देखी त हमरे बड़ा रवाई छूटत है। बहुत दया दस्तूर आवाला तोहरे पे कि मना कहत है कि से करेजवा निकार के तोहरे खत्ती धई दी ललका। और हम्मा यहाँ पड़ोसिया में कौनो अच्छे नहीं लागत हिन, कुल मेहरारू एकदम चंडालिन लागत हिन। उ ललौ माई तो और हमें चंडालिन लागत ही, यस चंडालिन ही कि काव कही तोहसे। ठीक है ललका, जात रहेन हम उहे मशीनिया असिनिया देखे। अब काव मशीनिया जाई देखे, जब लइबे ना करिस। लाही गत्ता तो गत्ता जाई देखे, नाई जाब गत्ता देखे, कहूँ गत्ता नाई देखे हन। आ होई ऐसन गत्ता और मशीनी जरे जाए, जाइथे घरे दुआरे अपने। ठीक है जिज्जी, जाओ, हैं। नमस्ते जिज्जी। और हाँ दोस्तों, अगर आपको हमारा वीडियो अच्छा लगा हो, बहुत बहुत अच्छा लगा हो, तो प्लीज़ एक सब्सक्राइब ज़रूर कीजिएगा। और हम ललका आपसे निवेदन करते हैं कि वीडियो ज़्यादा अच्छा लगा हो तो लाइक शेयर ज़रूर करिएगा। Bye bye.